चिंटू बच्चा, तोहरी ताईं बढ़िया बढ़िया नवा नवा कपड़ा, खिलौना कुल लाए हई बच्चा। मामा नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। मामा नमस्ते, पूरी खाए सस्ते। मामा नमस्ते, पूरी खाए सस्ते। अरे चिंटू बेटा, ये सुनाए काहे चाहे तोर मामा हुए रे? अरे दीदी, कौनो बात ही नहीं, गेदहरा हुए, गेदहरा मजाक तो करबे करिहैं। हाँ भैया, अरे बहुत उखमजिहा होई गा भाई, ये करी बात एक बुरा ना माने भैया। अरे दीदी, कौनो बात ही ना, हम का हुआ कुछ कहा था। अच्छा, और बतावा दीदी, घरे हाल चाल सब ठीक है? हाँ भैया, घरे हाल चाल तो सब ठीक है बा। आ जीजा का हाल खबर बा? सऊदिया में रुपया कमाता है अचक्के कि नाय? हाँ, कमाए तो गा है सऊदिया में, अब देखा कमाए केतना लइके आवत है। अबहीं 21 साल तो होत बा गए उनका। हाँ, तो कह दिया जीजा सऊदिया से रुपया भेजे जवन कमाता है। जवन छपरा छुपरी रखे यहाँ, टेंट फेंट लगाए यहाँ, पर्दा, एका सब हटावा, बढ़िया घर बनवावा, एकदम तगड़ बिल्डिंग। ए, केतना बेकार लागत भाई, का वा टांगे यहाँ टेंट यस। अरे भैया, वो बयरिया वरिया लागत है ना, ठंडी हो तो हम कहे ला थोड़ी काट कइ दे ई पर्दा वर्दा से। अरे ई पर्दा पर्दी हटावा, रुपया मंगावा सऊदिया वाली और बनावा बिल्डिंग हिया। हाँ, हाँ, ठीक बा भैया, आवे तो दिया चिंटू के पापा का सऊदिया से कमाए के, ओकरी बाद बढ़िया घर बनवाओ यहीं। हमहू वही सोचे ही पैसवा कमाए के आवे चिंटू के पापा, तो चार तल्ला इकट्ठे बनवाओ। हाँ दीदी, चार तल्ला नहीं, 10 तल्ला बनवावा जानी। हाँ, पूरे गांव भरे में सबसे बड़ा घर तोहरे रहे के चाही। सऊदिया में कमाता है हचक के रुपया जीजा, तो रुपया का करिहैं रखी के? हमें कमाए के तो पहिले घर बनवावा बढ़िया फर्स्ट क्लास, बंगला बनवाओ बढ़िया, जैसे हीरो हीरोइन के रहत है, बढ़िया एकदम फर्स्ट क्लास, एक नंबर के वीआईपी। हाँ, हाँ, ठीक बा भैया, आवे तो दिया पहिले कमाए के चिंटू के पापा का। और दीदी, जीजा जब आवे लगिहैं तो उनसे कह दी हमरी ताईं एक ठी लुंगी लइहैं सऊदिया से। हाँ, सऊदिया में सुने हैं बहुत बढ़िया बढ़िया लुंगी मिलत है। अच्छा ठीक बा भैया, कह दियब, कह दियब। अच्छा और बताओ भैया, घरे हाल चाल सब ठीक बा? अम्मा उम्मा सही है, भौजी उजी ठीक ही है? हाँ, हाँ दीदी, सब ठीक ही है, कवन टेंशन ही बा। ए ठंडी में ना कहूँ बहरे जाए के बा, ना कौनो काम धंधा बा, बस घरे में बैठ के खाती है मजे से। अब तो ए ठंडी में है तपता बार के सुबेरे संझा भाई तापा करत ही सब। हाँ, काव करे के बा। हाँ, हाँ भैया, ठंडिया तो होती नहीं भाई, शायद बहुत तेज। हाँ दीदी, यही ठंडिया के जाती तो हम आए ना पाइन खिचड़िया लइके। कहिए समय करत रहे कि आज जाई, बिहान जाई, कहिए टाइमिये ना मिलता रहा। तब आज कौनी खान मौका निकाल के हम कहन कि आज तो अपने दीदी के खिचड़ी पहुँचाए के आओ, चाहे जवन होई जाए। अच्छा, अच्छा। हाँ तो दीदी, या देखा तोहरी ताईं बढ़िया बढ़िया एकदम कढ़ाईदार बनारसी साड़ी लाए है, 10-10 हजार वाली, एक दुई ठी ना, तीन ठो लाए है। अरे हाँ, तो ई तो बहुत बढ़िया बढ़िया साड़ी ले आया है भैया हमरी ताईं। हाँ, सबसे बढ़िया, सबसे महंगी वाली साड़ी लाए है। हम कहन हमरे दीदी के खिचड़ी ले जाए के बा, और बढ़िया जौन हुए तोरे दुकान में है दिया हमें। ये 10-10 हजार के मिली तीन साड़ी, यह ले रहा है। देखा दीदी, बढ़िया बा ना? हाँ, हाँ भैया, बहुत मस्त बा ई तो साड़िया। अरे, तीन साड़ी ले आए हैं, तब तो जान लिया, अब हमें साल भर में अक्का साड़ी वाड़ी खरीदहिन के ना पड़े, यही से हमार काम चल जाए। अरे मामा, हमारी ताई को तू ना लाया। अरे चिंटू, काहे रोए लाग्या हो? ए, तोहरी तो बढ़िया बढ़िया नवा नवा कपड़ा लेके आए है। अरे मामा, हमारी ताई कपड़ा लाए हैं? हाँ, या देखा झोरम तोहरी ताई लाए कपड़ा तीन चार ठी। पहिर के मजे से घूमे हीरो बन के अब, हाँ। जींस ला है, जींस बढ़िया वाली तोहरी ताई। अरे मामा, तब तो मजा आ जाए, जींस हमारे ना रही अक्का। अरे चिंटू बेटवा, एक ठी ना है, तीन ठी ला है तोहरी ताई, पहिरे पूरे साल अब। अरे जब तक हम जिंदा ही तोहार मामा बनवारी पाड़े, तब तक तू चिंता ना करे बच्चा। हाँ दीदी, हम कहें चिंटू बा अकेला, वहू ताई ला ले ले कपड़ा, तीन चार ठी ले ले है। अरे भैया, तब तो जान लिया हमरे पूरे घरे भरे के मनइन की ताई कपड़ा ले आए हो। अब तो जान लिया साल भरे के हमार बहुत रुपया बच जाए, कपड़ा लत्ता ना खरीदे के पड़े। अरे दीदी, जब तक हम जिंदा है तब तक तू चिंता ना करी, हाँ? कपड़ा लत्ता लावा करब, दिया करब, खाली कपड़ा लत्ता ना ला है। या देखा, एक झोली फल फूल ले आए है मंडी से खरीद के, बढ़िया ताजा ताजा। ई बोरा में राशन पानी अम्मा भर के दे हैं। आप दुइये जने यहाँ तो कम से कम 5-6 महीना तो चलिन जाए राशन पानी। कोटे फोटे से तोहरे सबका राशन खरीदे के जरूरत ही नहीं ना। अरे भैया, इतना राशन दुइये मनई के हमरे 6 ना, कम से कम 7-8 महीना चली जाए। अया देखा दीदी, बढ़िया वीआईपी वाली मिठाई लाए है तोहरी ताई, रसगुल्ला, छेना, कलाकंद, 5-5 किलो कुल बा। हाँ, 15-20 किलो या मिठाई है बा, जान लिया। अरे, इतनी मिठाई तो हमरा सब 5-6 महीना चलावा जाए। अरे भैया, खिचड़ी पे इतना सामान लाया हमरे तो, हम तो बहुत खुश है, बहुत खुश। भौजी, भौजी हमें कितना मानत हिन बतावा, हम तो इतना सामान भेजवाए हैं खिचड़ी के। या दीदी, तू जौने डाइन के ना ली, या देखा फोन करे शुरू कर दी तुरंत, आएगा मोटकी फोन। ये देखा 72 मिस कॉल मारे बा मोटकी, बतावा। अरे भैया उठाई ली, देखा का कहती है भौजी। अरे दीदी, छोड़ा एका मोटकी का, एके फोन नहीं टोन उठाउब हम। एका कौनो काम नाहीं रहत घरे में, बस वह मोबाइल लइके सबके मिस कॉल मारे के शुरू कइ दिया था। अरे भौजी ऐसी है, यह देखा अब हमरे मोबाइल फोन करती है भौजी। ए दीदी, उठाइउ ना मोटकी फोनवा, अब्बे नाहीं तो ऐसे देश भर के टिटिम्मा करे। अरे लगाओ रे मोटकी फोनवा बनवरिया के लगा, खिचड़िया दइ के आवत बा कि नाहीं? लगावत तो है कब से, फोनवा नहीं उठावत है हमार, काट काट दियत है। अरे काटत ना होए हमार बेटउवा, टावर वावर ना होए, नेटवर्क ना होए, यही से ना लागत होए। हाँ बूढ़ा, तोहे ज्यादा पता बा ना, नेटवर्क बा कि नाहीं, घंटिया जाती बा तब्बो नहीं उठावत है। अरे काहे फोनवा तो ना उठावत बा? ना वो नहीं उठावत है, और उनके दीदी के लगा मिलावत है, उनहु नहीं उठावत है। 72 दाईं मिस कॉल मार चुके, लेकिन अबहीं एक्का दाईं फोन नहीं उठाए। अरे भैया, फिर से फोनवा करती हैं भौजी, लावा उठाई लेई, नहीं तो फिर चार बात हम इनका देइहैं। हाँ हेलो, नमस्ते भौजी। हाँ नमस्ते नमस्ते। कहाँ है तोहरे भैया? उनका दिया फोन, पहले बात करवा हमार तो। हाँ? अरे भैया, भौजी बहुत तेज गुस्सा नहीं है, लिया बतलाई लिया। ए, का होइ गया का मोटकी का? हैंड फ्री करा तो दीदी, लावा देखी का कहती बा। हाँ, ई लिया भैया, हैंड फ्री कर दिया था। Hello, hello. हाँ, हेलो के माई, बतावा का आय? अरे मोटकी, कवन दाई भी पड़ गई, मार मिस कॉल पे मिस कॉल मारे जाती है। अरे हम कहा था आज घर आउबा कि वही ठिकाना लेबा? अबहीं तक तो खिचड़िया दइ के नाहीं लौट्या। अरे भौजी, अबहीं तो पहुँचा तो है भैया, इतना जल्दी कहाँ लौट जइहैं? का? अबहीं पहुँचा तो है? अरे बिना उखवे निखरा हुआ ये खिचड़ी लइके गए, अबहीं जाके पहुँचा तो है, कितना टाइम लाग गए इनका रही हम। अरे मोटका, साइकिल से आवे टाइम लागत है, एक तो जाम लाग गा रहा है तीन चार जगह ही। रहिया में पता नहीं कैसे लाइट लगाए दे हैं सारे, लाल बत्ती, हरी बत्ती, नीली बत्ती जलावत सारे, वहीं 3-4 घंटा लाग गा हमें। आए तब तक हम कब्बे ना पहुँच गा होइत की। हाँ भैया, हमरे चौराहा लाल बत्ती लागी बा। वहू में बहुत जगह ही जब लाल बत्ती जल जाए तो रुके के पड़त है। हाँ, वही तो देर होइ गई दीदी हमें। तीन चार जगह जाम लाग गा, वहीं रुके के पड़ा, लाल बत्ती जल जात रहे, थोड़ी रुका, फिर चला हुआ। अच्छा, लाल बत्ती और पीली बत्ती छोड़ा, अभी बतावा आज घर आउबा कि नहीं? ना आवत हो तो बताओ, तोरी तक खाना वाना ना बनाई। अरे आउब काहे ना रे मटकी, आउब, खाना वाना बना के रखे रहे समय ताई। बस अब्बे थोड़ी देर में हियाँ से निकले वाला है हम। अरे पूछ बिटिया से हमरे, खिचड़िया उचड़िया पाइस बढ़िया से, खुशी बा कि नहीं? एन तो बूढ़ा अपने बिटिया के चिंता मरी जाती है। हेलो, हाँ चिंटू के माई, अरे खिचड़ी उचड़ी पाए कि नहीं, लई गए चुलबुला के बप्पा? हाँ, हाँ भौजी, अरे बहुत सामान भेजवाए दियो हमरी ताई, तू तो बहुत खुश है, बहुत खुश। यही जो तीन ठी बनारसी सड़िया कढ़ैया वाली भेजे यहाँ, 10-10 हजार वाली, बहु नीक साड़ी बा, बहु नीक भौजी, मजा आएगी देख के। एक पहिरब तो एकदम मस्त जमे हमरे ऊपर। का? 10-10 हजार के साड़ी? हाँ भौजी, तीनों 10-10 हजार के जो साड़ी भेजे है ना, तीनों बहुत मस्त बा, एकदम झक्कास। अरे भौजी, माने परे हमें बहुत मोहात है तू, इतना कुल मिठाई भेज दे है यहाँ, बढ़िया बढ़िया वाली, वो रसगुल्ला, छियाना, कलाकंद। अरे बहुत नीक नीक मिठाई बहुत ढेर के भेजे यहाँ, माने परे भौजी, बहुत नीक यहाँ तू। का? रसगुल्ला, छियाना, कलाकंद? अरे कितनी मिठाई लइ गा है चुलबुला का बप्पा। अरे एक एक डिब्बा में बा, ओए 15-20 किलो तो होबे करे, 5-5 किलो कुली। हाँ, फला एक झौली भेजे यहाँ, बढ़िया ताजा ताजा सेब, संतरा और अंगूर। अब इतना फल तो जान लिया हमरे कुली घरे खावा जाए एक दुई महीना तक, दुइये मनई तो हई। का? एक झौली फल लइ गा है? हाँ भौजी, एक बोरा में जौन ई राशन पानी भेज दे यहाँ, एकदम मोचा मोच इतना राशन पानी तो जान लिया, 6 महीना, 7 महीना हमरे सब खावा जाए। अब राशन पानी खरीदे के जरूरत नहीं है ना जाना हमरे सबका। ए भगवान, एक बोरा राशन लइ गा है चुलबुला का बप्पा। अरे खिचड़िया कुल पाई गए बा हमार बिटिया कि नहीं? का कहिस? बोरा में जौन दाल चाउर कुल राशन पानी बांध के दे रहन, पाइस कि नहीं कुली? अच्छा, तो ई सब तोहार कलाकारी आए बूढ़ा। कुल राशन पानी वो अपने बिटिया के पठाई दिए बांध के बोरा में। चाहे हियाँ कुल घरे भूखे मरे वैसे खाए बिना। अरे मटका, का घरे में राशन पानी कुल खतम होई गा बा? अब भाई रखा तो बा, खाइया भाई। अब साल भर में एक दिन खिचड़ी आवत तो खिचड़िया ना पठाए अपने बिटिया खिया। जाए। चली यहाँ हिसाब मांगे मोटका। अबहीं जब तक हम जिंदी है, घर मा हमार राज चले, तोहार कुछ चली ना पाए मोटका। ज्यादा मलकिन ना बना। हाँ, बूढ़ा महारानी बन के तो बैठी नहीं है तू। पूरा घर एक मारा बर्बाद होत बा। मोटका तू ज्यादा बोलत या, रह जावे दे बनवरिया का। तोका हम नीक के हुँकवाई, तब जाके तू तरहत होबू। हाँ, जबान ज्यादा चले लागी। हाँ, कही बूढ़ा हमका हुँकबू तू। बुलावा अपन बेटा।